के भरिहैं पानी दखिना दुअर गगरा। जेठनी हमारी महलों की रानी, अरे जेठनी हमारी महलों की रानी, हम फुलवा झारी बलम मुअर भंवरा। हाँ? अरे हम फुलवा झारी बलम मुअर भंवरा, के भरिहैं पानी दखिना दुअर गगरा। अरे बहिनी, बड़ ठंडी लागत बा, इहे जान लिया। अबहीं इहे नहाए के आवत हई, एकदम हुरहुरी पकड़ लिहे बा बहिनी। का करी बहिनी, एतनी ठंडी होत बा, एतनी ठंडी होत बा कि एकदम जीव अघाए जात बा यही ठंडी से, इहे जान लिया। यही ठंडी के मारे बहिनी, वनहन बीच 7 बजे उठत ही रहन है। लेकिन बहिनी, 8 बजे ले चाह और 10 बजे ले खाना जरूर बनाए के दे देत रहन बूढ़ा का। लेकिन बहिनी, बुढ़िया मारिस गदहा का हर नादी दीस हमरे जीव के। कहत ही है, उ तो फलाना पतैया 4 बजे उठ के कुल कई लियात है, 5-6 बजे खाना बनाए के दे दियात है, और तू 8 बजे चाह दिया थी। लिहा सबेरहिन सबेरहिन चली गई चटकीला खिया नुअन मांगे, औते भर में और हमका गियरी में लई लिहिन। कहत यहाँ चटकीलिया पतैया सबेरहिन 6 बजे चाह नाश्ता कुल बनाई दियत है, और तू 8 बजे में तोहर चाहिए नाई बनत। बतावा बहिनी, इतनी जोर कड़कड़ात ठंडी परत बाटे, लेकिन बुढ़िया हमका आज 4 बजे उठाए दिहिस। उठन बहिनी, दुआर मुहार बहारन, घर बहारन, कुल बर्तन मांजन और नहाए के आए के बैठी है भगवान चढ़ाए के। राम जाने बहिनी, पितकोपा चढ़त हमरे और कुछु नहीं। नैहरे में हुई तो 10 बजे पहले उठी थी ना, लेकिन का कही बहिनी, परी जाती बा ससुरारी, केहू से कुछ कही ना पावत है, इहे जान लिया। अबहीं एक्के दुई दाईं भवा हमका आवत जात, एक मारे कुछ बोलत ही नहीं है। साल 6 महीना बीते दिया तब बताई बूढ़ा के। अरे तरह कड़क की ठंडी में 4 बजे हमका उठाई दिहिन। उठाई दिही बहिनी, कौनो दिक्कत ही नहीं ना। मुला यही दुनिया नउहाई दिही, ई हमें बहुत दिक्कत होई जाती है। बतावा बहिनी, हिये मनई इतना ठंडी में दसहे पंद्रहे एक दिन नहाए लियत बा त नहाए लियत बा, ना उहो नाई नहात बा। ये बुढ़ंचा कहथिन हमका कि तू रोज नहा। जरे जाए हमार बाबू ना आवत है, नहीं हम चली जाई त अपने नैहरे। और तब और बहिनी, बूढ़ा जवन बोलती है तवन बोलती है, हमरे बड़की जेठानी जवनी है, वो और हमका गियरी में लेहे रहा थी। राम दे कहत है बहिनी, तोहरे सबसे कहत है कि उस बतायु ना। हाँ, नहीं तो बहिनी एक दिन एक जनी से बताए रहन है, चुगली कह दी, भल बाजत रही हमार जेठनिया। कहत है ना बहिनी, खाए लिया थी और ऐसे थरियवा घुसकाए के चली जाथिन। जब कहा मांजत हुए कि लावा जवन थरियवा खाए है उहै मांज के धई दी। न, एकदम छूबे नाय करतिन। यह जान लिया बहिनी, मौका पे छह सात मनई है हमरे घर में। और जितना परिवार बा, सबके खाना हम ही अकेले बनाई, अकेले कुल बर्तन मांजी, अकेले झाड़ू पोछा करी। और वही में हमार लड़िका नींद भर के बा, जानियो, तबो ना इनके सब जनी के आँखी से देखात। काल ही 8 बजे चाय बनाई के देहे रहन है, बूढ़ा मारे नखड़म चाहिए उठाए के बहाए दी। कहत ये है, अब एक तो हाथ चाह बनती बिया। राम दे कहत है बहिनी, जब बुढ़िया हमरे ऊपर भड़कत है ना, तो हमरे माई के बहुत जोर से मोह लागी जात है। लेकिन बहिनी, जब हमार उ मोटकी जेठनिया हमका बोलत है, तो हमार गोड़वा से गुस्सवा उठत है, जाए के पुलुइया पे बुताई जात है, इहे जान लिया। इहे मना कहत है कि बाला भाई बाजी। गमई करे जात है, गमई करे जात है। जौने दिन अत्ती होई जाए ना, उठाए के यही अंगने में पटकम मोटकऊ का। का कहू बहिनी, जानती है ना जीत पाउब? अरे बहिनी, मोट मनई ताकत ही नाई रहत, जितना पातर मनई के रहत है। एक्के हूचा मारब जाए के मोटकऊ हरिया परी है, हाँ। बहुत चिबिर चिबिर बोला थिन बूढ़ा के बारे से। आ जानती है बहिनी, ये नहीं हमार जेठनिया जवनी है ना, वही चुगली लगावत हिन हरदम हरदम, तबे हमार बुढ़िया हमरे ऊपर चिल्लात है, नहीं बोल रही ना। एक तो अपना करबो नाय करती, पसरी बैठी रहा थी, और हमहिन करबो करी थी, हमहिन का चार बात सुनोबो करा थी मोटकऊ। हाय दैया घर ही मा बैरन जेठानी, अरे हाय दैया घर ही मा बैरन जेठानी, बोली सुनावै रोजै हमै गरियावै। अरे बोली सुनावै रोजै हमै गरियावै। बूढ़ा से चुगली लगावै जेठानी। अरे बूढ़ा से चुगली लगावै जेठानी। हाय दैया घर ही मा बैरन जेठानी। का रे दखिनाही, 8 बजे वाली बा, अबहीं तोर चइहौ नाय बनी? जा दीदी, काहे झूठ बोलती है? अबहीं हम 4 बजे गए न नहाए, और नहाए के आई की है बैठी है तुरंत। बहुत लाग होए, आधा घंटा लाग होए नहाए में। बहुत बजत होए तो 6 बजती होए, इतना जल्दी 8 बज गए? नाही नाही, तुहे लागत बा कि अबहीं रातिन बाटे। रात तो हइये बा जीजी, देखती नाही हो अबहीं अंधियार देखात बा। अरे यही चुल्हिया में बैठी है कोठरिया में तो का तुहे अंजोर देखाए? जा बहरवा देखा कितना जोर सूरज भगवान निखर आए हैं। बूढ़ा हुआँ कब से चाह बनावती है और तू यह चूल्हा पकड़े बैठी रहा। ओ जीजी, भात छोड़े है, चुरत बा, अब छोड़ के चली आई तो जरी ना जाते। तू वही दुआरा में बैठी है, बिट्टी वही बैठी है, का तोहरे सब जनी ना आ सकतू कि चाह ले जाके दे दिया बूढ़ा का? ये तोहर माई दादा सिखाए न है कि जेठानी के चली वरहायु, हे दीदी एका कह दिया, हे दीदी वका कह दिया। अरे जीजी, हम एका नाय कहत हई कि तू हमार आदेश माना, लेकिन जवन करे लायक है तवन तो कह सकत हियो। अब हम चूल्हा के लगे बैठ के खाना बनावत हई, त का तू चाहिए ना दे सकतू बूढ़ा का? तोरे सब जनी तो तपता बारे बैठी रहत हू मजे से। आ यही ठंडी में हम कितना परेशान हो जाई थी टहल करत करत, हम ही जानी थी। दिन भर में चार पांच फेरी बर्तन में मांजे करत है। और दोनों जूनी चूल्ही पोता, मुहार दुआर बहारा, बाल्टी बाल्टी में कपड़ा छांटा। करती एक आध दिन कुल कमावा तो पता चलत जीजी। आहाहाहा, जैसे लागत बा कि जिंदगी अब तू ही हमका कई के देहे हयो। जब तू नाई रही तो के बनावत खवावत रहा कुल घरन का? हम ही तो बनावत खवावती रहे। तब कई बात छोड़ दिया जीजी, तब कहाँ कई मनई रहबे, तीन तीन मुल्लही रहे, ती हेतना बड़ी भदेली में भात छोड़ देत रही हो, इतनी सब्जी बने लेत रही हो, चला होई गा। अब हमसे पूछा, पाँच पाँच छह छह मनई खाना बनावे में कवन हालत हमार होई जात है। 2-2 किलो तो पिसनवे साने परत है दोनों दुनिया में। का जानी कितना बड़ा बड़ा दरिद्दर यही घर में है, 12-12 ठी रतिये गपत कई के बैठी जात है। एक बटुला भात चुराई दी थी तो चापी चापी बैठ जात ही सब। केवला हमार नंबर आवत है तबले भदेली में कुछ रही ना जात। इतना छिनहा, इतना पेटहा, इतना दलिद्दर मनई तो हम केहू घरे देखे ना रहन। हाँ? का रे मोटकी, कब से तैसे कहन है कि जा हमरी ताई चाह ले आवा, अब आई कि तू यहीं बैठी गयू। हमरे नाय समझे में आवत, यह कोठरिया में चुंबक लाग बा, जौने यह कोठरिया में हालत है, उहे नाय निखर आवत हाली से। अरे अम्मा, तहार निकुई पतैया बने के दे तब तो लइके आउब। का हो गंगाराम का नानी, अबहीं ले तहार चहियो तक नाय बनी बे? ए बूढ़ा, हरदम हरदम हमरे बाबू के नाम लइके गरियावा ना करे, का बताई दिया थई। भतार काटो, इहे तहार माई बाप सिखाए हैं, हाँ? 12 बजे उठबू तो 13 बजे चाह नाई नाश्ता बने के देबू हमरे सबका। कब से दुआरे बैठ के लखत है, अब चहिया नमकीनवा आवे, अब चहिया नमकीनवा आवे। हम तो कहीं पकौड़ी वकौड़ी छानती हैं, ये तनी टेम लागत बा। पकौड़ी ना, अब तुमका जहर खवाई लिया बूढ़ा, मर जातू तब छुट्टी पाई। हाँ? एक बात कान खोल के सुन लिया बूढ़ा, कड़कड़ाती ठंडी हुआ थी ब्या, कौनो खान यही ठंडी में मांजत हई, सहितत हई, आ कुल घरन का बनाए बनाए खवावत हई, तब तोहरे सबके नौटंकी आवत ब्या। हाँ, मार बड़ा एहसान कई देती है हमरे सबके ऊपर। कई तो देते है एहसान बूढ़ा, एक दिन कह दिया बड़की जिज्जी बनाई के खवाए के दिखाई दिए। का करे हम बनाई? अब पहले वो बनावत रहे, अब तू आ गई तब वो बनाई। हम ना बनाओ खाना वाना। का मोटकी, खाना नाय बनावे जानत, तू जानती है? तू नाय रही तो उहे तो सबका बनावत खवावती रही। जब बनावत रही तब बनावत रही हुई है, हम का जानी? हमरे रहते कहियो बनाई दे हुए तो जानी। अच्छा हे, ज्यादा भचर भचर न करा और जल्दी से खाना बनाए के और परसा, हम आवत है अब्बे। चल दे मोटकी, अब बनावे हाली हाली तो बलाए। देखत हयू बहिनी, लागत बा जैसे हम इंसान होबे ना करी, जनावर होई गए है जनावर। इनके सबके ठंडी लागत है, आ हमार तो बज्जर के शरीर बे, हमरे ठंडी नाहीं लागत। अब तो इनके दोनों जनी सबक सिखावे इनका परे। हाँ, चल थई अब हमहू अपन खेला शुरू करब। खाना पानी आग लागे बरी जाए, अब हमरो खेला शुरू। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे, अरे गोर लगा हो। अरे का भा रे दखिनाही, का भा? अरे बूढ़ा, बहुत जोर चक्कर आइगा। अरे मोरी मैया रे। आही रे मोरी मैया, गजब भवा। अरे बूढ़ा, अरे बूढ़ा, जल्दी लेके चला हमका जिला अस्पताल में भर्ती करा। अरे मोरी मैया रे। अरे अम्मा, चक्कर आए बाटे, वही दुकनिया पर से एक ठो घुमरी वाली गोली लाए के खवाए दिया, अब्बे ठीक होई जाए। अच्छा ठीक बा मोटकी, लेके चल उठाए के खटिया पर लाल और गोलिया लाए के हम दई दी, खाई लिए। और सुन मोटकी, जबले दखिनाही ठीक न होई जाए, अब तबले चूल्हा तहिन बरबी, बर्तन वर्तन मांज के खाना बनाए तुहिन। अरे मोरी बहिनी, अब तो भाई हमरे जीव का जहमत। अच्छा चल उठा, उठा दखिनाही का उठा, ले चल वाला खटिया पर। हे बूढ़ा बूढ़ी भयु काल भयु हमका। अरे हे बूढ़ा बूढ़ी भयु काल भयु हमका। का बताई बहिनी, हमार देवरनिया एक हफ्ता से न खड़ा आए बाटे। अब बेमारी के बहाना मारि के परी रहत है खटिया पे। राम धै कहत है बहिनी, यही ठंडी में एक हफ्ता से मांजत सैंतत चूल्हा बारत हमार नानी याद आइ गई। बढ़िया देवरनिया हमार रहती रही बहिनी, मांजती रही, सैंतती रही, बनावती रही, और मजे से बैठे बैठे खाती रहन। अब हमार मतिया बौरानी रहती रही बहिनी, चार बात अन्ना से बोला करती रहन अपने देवरनिया का। वही के मारा बहिनी हमरी जान चिढ़ ही गए, और बेमारी का नाटक कइ लिहिस। अकेले बेचारी कुली काम करती रही, हमहू कराइ लिया करती रही होई तो काहे का दिक्कत ही नहीं होती। बहिनी नाय कहती रहन कि बर्तनवे मांजि दी, और न झड़ुइये मारती रहन, न चूल्हवे सैंतती रहन। अब बहिनी हमहिन का कुली करे के पड़त बाय। अरे मोरी मैया, का बताई, हम तो परेशान होइ गए एक हफ्ता से। अब बहुत होइगा, चलत हई आज हमहू अढ़राई लियब, करई बूढ़ा फैलहरे अकेले। अरे मोरी मैया रे, अरे गोहार लगा हो, अरे बप्पा रे। अरे का होइगा रे मोटकी, का होइगा? अरे अम्मा, अरे अम्मा, बहुत जोर ठंडी लाग गई बा, चक्कर आइगा। कहा कहे? चक्कर आइगा? आय अम्मा, जल्दी चला जिला अस्पताल में भर्ती करावा हमहू का। अरे मैया रे। अब का होए, यह मोटकी बची रही चूल्हा चौका करे के ताई, यह बेराम होई गए। चला बूढ़ा, अब मांजा सैंता बनावा खवावा कुली घरन का, तब पता चले। अरे बूढ़ा, कुछ करा जल्दी, गोली वोली लाई के खवावा हमका, बहुत जोर चक्कर आवत बा रे मोरी मैया। अच्छा रह जा मोटकी, चल घिर्रा के लइके चली खटिया पलारी तही का, और तो महिला के गोलियां खवाई दी लाई के। अरे मोरी माई रे, बहुत गंभीर बा मोटकी, अरे बापा रे। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे, हथवा वथवा कांटा होइगा। अरे दादा रे, का जानी कैसे दखिनही मांजती सैंतती रही। हाँ, अब पता चली बूढ़ा, अब मजा आई। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे, जूड़ी के मारा हथवा सुन्न होइगा। बतावा, एक्कै दिन के मांजे हमारी दशा होई गए। हम अपने दखिनही बेचारी का 4 बजे रोज उठाई दियती रहन, 4 बजे नहाई, 4 बजे के बर्तन मांजे, झाड़ू पोछा, खाना पीना, कपड़ा लत्ता कुल यही ठंडी में करती रही। आहाहाहा, बहुत भारी गलती कइ दिहन दादा, तबे तो हमार पतोहिया बीमार होई गए। अरे मोरी मैया रे, अब का होए? आइ गए मजा बूढ़ा, आइ गए। बीमारी नाई रहन बूढ़ा, तुमका सबक सिखावे के मारा नाटक केहे रहन। अरे हमार दखिनही, हमका माफ कइ दे, आज के बाद हम कहियो तहिका 4 बजे ना उठाउब। दमगौरे 8 बजे उठे, हाँ, तबही लागे मांजे सैंते, दुपहरे ले बनाए खवाए सबका, कौनो दिक्कत ही नाई ना। बहुत जाड़ बा बहिनी, बहुत जाड़ बा। और लखत यह बहिनी टुकुर टुकुर सब जनी, यही सैती अपने पतोहुन का ज्यादा बोलत ना जायो, नाहीं तोहरे सबका इहे होए दशा।